चुगलखोर हउवे, खेते में अरे चुगलखोर, वह जौन सट सट के सब फोटो देखी, ईचा ईचा डाले हैं। अरे फोटो छोड़ पहले। भैया, मोर भैया, एक फोटो लाई भैया। अरे भैया, कौड़वा बरत नाई बा हो। सही कहत है यार। रुकता। राजू, खूब जोर लगावा चाप के। ना राजू नहीं, पगला यहाँ का राजू, ना राजू नहीं। अरे भैया, जब गैसिया निकली तो हम का करी हो? ए भाई ये, हाँ, हाँ। एक बात कही। कहता ना। कहा थी ना यार। हाँ। ठंडी में यार चाहे के माल मिल जाए। हाँ। नहीं तो के गद्दा। हाँ। दिन कट गया यार। अरे यार, तोहार तो यही चाहते बने। सही कहा था यार। अरे यही मारे तो रड़ुआ ही है अब। हे भैया, हे, सुनो हो। का हो? अरे भैया, हम एक बात पूछब रे तोसे ने। हाँ, बोला। अरे देखा था, कुल बीए पास कई के हुआ बकरी चरावत है। पढ़ाई लिखाई कौनो फायदा ही नाई बाटे। सही कहत है भाई। सब यहाँ सरवा नौकरी करत हन बीए कई के, और अपने गौवा गदेलवा आगे बढ़ता ही नहीं है, कुल वही बकरी देखत हन। का करबा भाई, कुल बकरी जिया जिया खाली मजा मारत हन। हे, अब पढ़ के कहत हन एके माल मिल जाए और एके रजाई। ना यार, ना क्या है? अरे भाई, माले ओले चक्कर में जिन पड़ा जाना। इतना देखत है, हाथ गोड़ खुदे ठुठुर जाता। अच्छा, ई कुल छोड़ा, हम एक जगह देखे थे गोल गोल। कहाँ गोल गोल भैया? गोल गोल हम देखे एक जगह। अरे, तब हम समझ गए, ओमर लमका होए। नहीं, लमका ना होया, खाली गोले गोल बा है। अरे, तो खोल के बतइबे कि नहीं? अरे, अपने जौन कक्का ना है, हाँ। ओनही खेतवा में गोल गोल बा है आलू। अरे भैया, हाँ। अरे तबई तो हमार पेटवा देखे के बाद गुड़ुर गुड़ुर करत रहा। तबई बहिने गैसिया छुटबई करी है। कलिया हमहू ने, हाँ। गए रहे उनके खेतवा में ने, हाँ। कितना लियाए रहे, और तोहार कौड़वा देखे के बाद हमरो मन कर भैया, नहीं चला भैया, आ तो हमें तू बताइ दे है, चला। चला हो। अरे जवन होए हम देख ले भैया। बतावा जिन जाए भाई। अरे भैया खाली तू चला। चला हो, चला। अरे भैया आवा। अरे जब नौकरी न मिले जवानी में, त कूद पड़े परधानी में। ए बाबू, कहा थी माई ने आलू लाए बतई। अरे घोड़ा साथ पहले इंतजाम उंतजाम करे चाहे न, आय? जब गाड़ी रहे न, खाई न, तब निकलबे घरे में से। माई, माई बनाए न। अब हम बताए से? हाँ। अच्छा, चल, अच्छा, तई कुदा उदा ले जाने। चल, हाँ। देखे आई, देखी अगर खाना लाए हो, चल खान ले। चला, आवा। हाँ, चला, पहले देखे आई तब बोरिया ले लिया। हाँ, बोरिया ले चल। हाँ। चल, पहले देखे आई तो बतावत है। अबे, हाँ, बाबू। माई कह दे ना कि हाँ। बहुत फैलावा जो उनके बटोर ले, चिल्ला कह दे, कह दे। ए माई, हाय नो, हाय नो, कुल में फैलावा मैं, कुल बटोर दे। अरे घोड़ा सार ऐसे कहा था, ना सुनाते ना, चला हल्दी आओ देखे आई पहले, तब ओकरे बाद बतावत दे। भैया। का हो? ई रास्ता चली कि ई रास्ता चली? ई वाला? ए भैया, ई बतावा, जात है आलू खोद के लेवे के हमें, हैं? भैया, गड़ मारा। काहे ना लिया? बताया रहा हमें का? जो जल्दी से लेके आओ और वहीं आए, आलू खेते में आए। जा, जा, फट से लेके आओ, जा। ठीक बाटे। जा, ससुर, घरे में कुछ न रहे, चला चल। ओ बाबू, कोनो नइया खान दे हन वहाँ पर। अरे, ये आलू, ये कौन खाने से रहे हमार? हाँ? पता नहीं बाबू। अरे, तू धरा उरा ना है, का धरे नहीं बाबू, नहीं खाने है, नहीं बाबू। ससुर, तोहरे चाल लगाता। नहीं बाबू, नहीं खाने, हमसे मत लगाओ दूसरे। नहीं लगाता? हाँ? अरे, कैसे खाना नहीं आलू सरबा? हाँ? हम नहीं माई बताई में, हम ना थे ना, अपन ना, हम नहीं माई बताई। अरे, रहा दे, माई दे। अरे, हे, सुनत है? अरे सरवा इते चला गए, पता लगावे के पड़े सार कवन खाला था ना आलू। हाँ, बतावा ले, पूरा जनता घरे दुआरे क आलू केहू ना खनान बा देखत है, लेकिन सरवा हमार कवन सरवा इतना हिम्मत होई सारे के, आय, खाला था ना आलू हमार। पूरा सार लोग हमार आलू खन ले जात है, वहाँ सब कितना हिम्मत। दू दिन ससुर आए ना रखावे, तो आलू हमार खनाई जाता। देखत है, अब तो हाँ सब हम दुआर देखत है। हाँ, चल है ना, चल है आज ही। तो खाई देखत है कैसे कवन, कि कवने घरे खाओ सार जवन आलू खन लिया जात है। अच्छा, ये बेटी बा, चुगलखोर बन जात है ना। हाँ। अरे भाईवा, तै इतना खोद ले गए? हाँ, इतना हम भाई खोदे रहे। अरे? अरे भैया, ए भाईवा, ये भाईवा। क्यों उधर मन आ रहा? ए भाईवा, का हवी? चुगलखोर हउए, खेते में अरे चुगलखोर, वह जौन सट सट के सब फोटोइया देखी, ईचा ईचा डाले हैं। अरे फोटो छोड़ पहले। भैया, मोर भैया, एक फोटो लाई भैया। फोटो पहले अरे छोड़, हमारे पास, हाँ, फेसबुक पे डाला भैया। बुढ़वा कक्का आ जाही। अरे मोर भैया, 2 मिनट, खाली 2 मिनट लागे भाईवा, खाली लाई ले। फटाफट, चल, फटाफट। खोद ले, खोद ले बे ने। हाँ, हाँ, फोटो ले ले, बाहर से, चल। अरे, अरे, तो बताओ। अरे भाईवा, जल्दी करा भाईवा, जल्दी करा। अरे हला, आलू, आलू पकड़ा, आलू, आलू। हम खोदत है, तू ओके उपारत रहा। जाना भाईवा। हाँ, हाँ। अरे, अरे, सारे काहे मारत है रे? अरे, हम तो ना मारे, हम खाली आलू बोल जावत ही। अरे लगा तब हम बोलत है। हम नाहीं मारे एक हाथी। तो जल्दी जल्दी खोद। हाँ, फटाफट खोदा। तू ही सब है ससुर लोग, तब कहा था कवन आलू खन ले जाता। तू का ससुर लोग तोहके सबको वहाँ बतावत है। अरे भाईवा छोड़, चल खोद फटाफट। अरे भैया, इतना बड़ा, बड़ा, बड़ा भाईवा। हम बताए रहे ना, एकदम गोलकी, गोलकी। अरे भाईवा, यार, यहाँ बैठ के खोद। ए भैया, भैया, ए भैया, ना, लिया दे। यार, यार, सारे, यार, खोद, खोद, जल्दी से, खोद, खोद। अरे भाईवा। अरे, हैं? भैया, ए भैया, भैया, बचाओ, भैया, अरे भैया, अरे भैया, अरे ये कहाँ से जाला राजू? अरे भैया, अरे राजू, निकल बे, ये मुई बप्पा। अरे भैया। नहीं। अरे, अरे, अरे भैया, अरे भैया, चल, चल, चल भैया, भाग, चल। अरे, चल। हाँ, हाँ, पैसा तो हिम्मत पर आ रे, हाँ। अरे भाई, अरे, अरे भाई। तो आ जाता वही पैबे। दादा, किधर है? अरे, कक्का, दादा। ए, कक्का। अरे, चल भाग, चल भाग, अरे भाग, चल भाग, चल भाग। थोड़ा रात पहले। अरे कक्का, तू, ए, कक्का, छोड़ दे। का रे? अरे, कई जने संगे रहे? ए, कक्का, ए, कक्का, निकाला। हाँ? कई जने संगे रहे रे? का जने बोल रहा? हाँ? कक्का, हाँ? तू जने आए रहे साले। तू जने आए रहे? अरे, तब एक जने और आई गए। जने और आई गए हैं? हाँ। कई दिन से प्लानिंग बनत रहा रे तू नन के? हाँ? कई दिन प्लानिंग रहा? हाँ, कुछ हाँ? होता। तब भाई सरवा आवा था और हम ले जाता, हाँ? ले जाता हमारा आलू। अरे, ले चल थे भाग घरे। चिंता की। अरे वाह! ए, सनम वो कहाँ है रे? और सारे पकड़े हैं। कक्का, कक्का, ये रहा। ये रहा। तीन चार मिला टोली रहा। अच्छा। हाँ, और कुछ भगे ने। ये कहाँ है? बाबू, तुम्हें पूरा आलू खाना ना बन। खा ले जा ना, हाँ, ये बस आने के। ए, कक्का, बस करा। बस ना करा। ए, कक्का। अरे भाई, अरे, ये कहाँ अरे, बा? अरे, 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 भाई, भाई, भाई।